2 मिनट में यहाँ। तो हम कहन लाओ अच्छा गई हुई है कहूँ नंबर 1 करे। नंबर 1 करे नहीं, वो बहुत नंबर 1 का है, तो जानत नहीं ना अब्बा अपनी भौजी कहिया। बहाना लगान तो नंबर 1 ही बहाने काम बताइ दीस। हमार बिटिया इतने दिन बाद आई त्योहारी करे, अब बताओ एक काम और सौंपी दीस कि लिया पूड़ी छाना। अरे अम्मा, तोहूँ कतना टेंशन लियात है। अरे अम्मा, ऐसी कौनो बात नहीं, मइके आन तो इका मतलब थोड़े कि भौजी के हेल्प ना कराई। अरे खिचड़ी करे आयन है, चलो खिचड़ी चरी भौजी बनाए लीन, सबेरे में खाए पी लीना। अब बरस उहारिन कहिया अकेले थोड़े बन जात है, तो थोड़ा बहुत हेल्प हमहू कराए ले अम्मा हो। उमा कौन उमा टेंशन वाली बात है, भौजी तो आए अपन। अरे बैठ जा अम्मा, तो काहे इतना टेंशन आत है, बैठ जा। अरे बिटिया, पाहुन का लाए तू कह दे, तू बम्बई चले आवती, त्योहारी उहारी तो चले आवा करें, हमेशा तो साल के 12 मास कमात ही। अब का करी अम्मा, वे नहीं आए तो कही तो रहन की खिचड़ी चरी करे चले आओ, हप्पू नुअर में बोलाई तो रहन ना, उमा आए। अब का करी, जब तक उनकी महतारी कहती वत्ते तो वही करत ही, हमार कहा थोड़े सुनती, शुरू से नहीं सुनत ही। तुम्हार बुढ़ीवा ना बड़ी काटे लाग के बच्चा, काटे लाग के। मने बताओ, साल साल होइ जाती बेटवन का यहाँ बैठाए रहत है, यहाँ नहीं सोचे के पतोहिया बिचारी इंतजार करती है पूरे साल साल भरी, हैं? उका सोचे करना चाहिए, कम से कम त्योहारी तो बुलाए लिए चाहिए बेटवन का। अरे अम्मा, काहे गुस्साई गए? ई तो फिर काम है, छोटी छोटी बात कहिया गुस्सावा नहीं जात अम्मा हो। ई तो तोहसे हम कुछ बताई त नहीं, जब पूछती है तो परेशान हुए लागत है फिर। ई खातिर कुछ बतावे के मन नहीं करता है। नहीं गुस्साई ना तो का करी, बता, बता, गुस्साई ना तो का करी? का हमार देखे के नहीं मन करत है दमाद का? एक साल बीत गई, पाहुन आए नहीं हमारे घर आए, गोड़ नहीं धरी नी। अउता हुए तो हुआँ से 4 दिन का आवत, हुआँ से लौटी जात, ई नहीं कि ससुरारी के चक्कर लगाई लिए। वो महतरिया ऊपर मशीन न देती हुई है तुम्हारी, का जानी कही बीत की सास है। या नहीं सोचती कि जाओ भैया हो, बच्चा हो, जाओ अपनी सास वास के हाल चाल ले आ जा, मरी गई कि जी गई। अरे अम्मा, का त्योहारी के दिन सुबह सुबह बोलू, ई बीत नहीं बोला जाता अम्मा हो। चल अच्छा, कौनो बात नहीं अम्मा, आई जइहैं अबकी त अबकी पक्का उनका भेज देबे, कह दे अब जाओ अम्मा से मिल के आओ। अबकी भेजे जरूर बिटिया, नहीं तोहूँ के बतउबे। अब भेजे ना तोहूँ साथे चली आए, साथे अब बिटिया दमाद कहिया देखे बहुत दिन होइ गई, कब्बो अकेले तो वहीं चली आवत है, त्योहारी में यहाँ दमाद के साथे 5-6 साल होइ गई तो नहीं आई। हमका साथे देखा है, अबकी आए तो साथे आए, हाँ, गाड़ी वाड़ी में बैठ के, ठीक है? अरे अम्मा तो और, अच्छा ठीक है, ठीक है, तो दमाद के साथे हम जौन है मोटरसाइकिल में बैठ के तो जुड़ाइन जइहे देख के। हाँ, हाँ, भले है, तब तो जुड़ाइन जाबे, ठीक है। अरे बच्चा, हर महतारी के मन होत कि बिटिया दमाद का साथे देखी। हमेशा जियरा जुड़ाई जात तुमका अकेले देखे चलियो तू टेम्पू से। का हमार मन नहीं होत कि हमार दमाद के साथे हमार बिटिया गाड़ी में बैठ के मोटरसाइकिल में आवे, जैसे सबकी बिटिया त्योहार करे होती अपने अपने भतारन के साथे, वही तेना हमारी बिटिया आवे। बहुत मन करत देखा तुमका दमादऊ का साथे। हाँ। अच्छा बुआ, खाना बनी गा हुआ तो हमका बरा वरा दे दिया, हम जाए तो पतंग उड़ावे। अरे हमार भतीज, हाँ, बरा सोहारी बन गई रे, खइहे का? अच्छा, पतंग उड़ावे ब्यार हुआ था, ले बैठ के खाई ले तो जा पतंग उड़ावे। गोरे चुनमुनवा, हियाँ हमरे लगे आतई। का या दादी, बताओ। तो महतारी कहाँ रे? 1 मिनट का कहि के गायब होई गई, कहाँ गई? जब बुला लगे कहि दे दादी बुलौती, बुआ बुलौती, बनावे चुनावे, हमें बिटिया कहिया काम पर लगाई दीनी, हैं? इतने दिन बाद हमार बिटिया आवत, हमार बिटिया यहाँ धंधा करे थोड़े आई, खिचड़ी बनावे आई। हम बाद में जाबे अम्मा के बुलावे, पहले हमका बरा दिया खाई। अच्छा चल बैठ जा बेटा, बैठ जा बे, दई दे खाई ले। बच्चा हमार पिंकीवा के बुलाए ले, हमार पिंकीवा हियाँ कहूँ खेलत होई। अरे बुआ रोली के साथे खेले गए बा पिंकीवा। अच्छा अच्छा ठीक है बच्चा, बैठ जा, बैठ जा, फिर दई बरा खाई लिया तो जा। का जानी भौजी कहाँ चली गई, हमार बिटिया एक दिन का आई खिचड़ी करे तो उका काम पर लगाई दीन, हमका किंचन नीक नहीं लागत है। अरे अम्मा काहे का परेशान, काहे के बिना मतलब कहिया भौजी कहिया भी बोलत है। हमका जब कौनो आफत नहीं तो काहे परेशान है भौजी कहिया भी न बोल। अरे वही कौनो जरूरी काम या पता कपड़ा लत्ता न धोआवे लागे हो, कुछ करे लागे होई। लड़िका ओहू के चार चार ठई, नहीं छोटकौना जागी गवा होई। अरे तो का जानत बच्ची, जको रोज जहिका बई परत ना बेटिया, वही जानत कौन कहि के कौन आदत है। हम बहुत वही के नस नस से वाकिफ बहन, वही का काम पर लगा के निकल लीस वही कहूँ। ला बुआ, हमका बरा दिया खाई तो फिर जाई ख्याले। हाँ, हाँ बेटवा, ला दई थे, ला। लिया बाबू, खाई लिया, खाई लिया तो ख्याल जा, पतंग उतंग उड़ाव जाए। वाह बुआ, बहुत टेस्टी बरा बनाया बुआ हो। अच्छा बुआ, बहुत बहुत thank you, बहुत नीक बरा बनाया रहा। जाई तो ख्याल है हम पतंग उड़ावे। अरे तोहरी अम्मा बनावत रही रे, हम नहीं बनान, हमका तो 2 मिनट की बोली कि जौन है कि पकड़ा दीदी हम आई था भाई, बाकी तोहर अम्मा सब बनाई सी। जा खेलिया बच्चा, जाओ। ई कहाँ चली रे तैयार होई के? अरे सासू अम्मा, अरे तैयार होई के आज त्योहारे के दिन कहाँ को जात है, हैं? आ तो मइकेन जाई ना खिचड़ी कराई। मने कैसे पूछे जाते रे, कैसे पूछे जाते तो हमका बता पहिले, हैं? बिना सास से पूछे तैयार होई गए, ऐसा नहीं? इमा पूछे जाते कौनो मतलब सासू अम्मा? जब तुम्हारी बिटिया त्योहार करे आई सकती, खिचड़ी करे, तब का तुमका न सोचे चाहिए कि अपनी पतोहिया का भेज दे अपने मइके? अरे तुम कहबे नहीं भई एको बार, तो हम कहन ला हम ही चली जाई अपने आप। देख लिहे रे बिटिया, देख लिहे के कारस्तानी, ई खातिर हम कहित रहन तो नहीं जनती, हम एके नस नस से वाकिफ हन। कहत रही बे 2 मिनट में आई था, 2 मिनट में दीदी। ई देख लिहे तैयार हुआ गया रहा, ना तो ऐसे बताइस ना हमसे। अब तोरे माथे सारा खाना दाना छोड़ के अब बताओ हुआँ तैयार हुआ रही नैहरे जाए का। हाँ रे अम्मा, देख ली ना रे भौजी, हमहू से नहीं बताए, कम से कम हमसे तो बताइन देतू कि दीदी जौन है कि लियो खाना वाना बनाई लियो, हम जाए खिचड़ी करे। अब हम जानी तुम अब आए रहे 2 मिनट में यहाँ। अरे दीदी, इमे बतावे कौन बात है? वो तो हम कहन कि अब इकट्ठे सरप्राइज दे देई ना, इमे बतावे कौनो बात ही नहीं ना। अच्छा दीदी, तो फिर चली थे, चार पाँच ठे लड़कवा तुम्हारे माथे छोड़ के जाए रहन, अपन उनका ख्याल रखे, अपन जौन है कि नहाए धोआए दियो टेम से, अपन जौन है खाना पानी दे दियो। देख रे पतोहिया, अब हम कुछ बोल नहीं रहे, चुपचाप जा अपने कपड़ा लत्ता उतार, चेंज कर ले, चेंज करके चल, चल हियाँ पूरी सुहारी बनवा। वहाँ घुमंडा मारे जाई रहे, घुमंडा। बेटवा हमार परदेस में बैठा, आ चल दीस अकेले, अकेला माल सकेला करे जाई रहे, ना पूछ ना जांच कहू से। अरे सासू अम्मा, इतना भड़कतू काहे? तुम्हारे बेटवा से पूछ के जाए रहन, बिना पूछे थोड़े तैयार होई गए ना। उनका फोन करेन तो वे कहिन कि नैहरे न जइहो का? तो हम कहेन कि जाई कि चली जाई खिचड़ी करे, कहिन हाँ दीदी आ गई हुआ तो चली जाओ, जा तू नहीं दीदी संभाल लिया लड़का बच्चे, जाओ तुम करिया जा खिचड़ी, तुम्हारे बेटवा तो कहिनी। ए भगवान, हियाँ आन खिचड़ी करे कि चला भौजाई बना बनावा दिया है, तब भौजाई तो तैयार होइके नैहरे जाती। मने बेटवा कहि दिस तुम मान लिहा, मने जहि के पास रहतू है, उसे पूछा जाचे के जरूरत नहीं। बेटवा कहि दिस, बेटवा वतनी दूरी से कहि दिस, आ तुमका जरूरत नहीं समझे कि सास घर में बैठे उससे पूछ लई पहिले, नहीं जाए, हम मना कर दीना ना। बेटवा कहि दिस तो कहि दिस, जाओ कपड़ा चेंज करके आओ, रोटी दाना बनवाओ। लड़िका बच्चा छोड़ के जाए रही हमारे पंचन के माथे, अखबिगनी, सहूर ना ढंग, चल दिहिस अखबिगनी, चार छठे लड़िका छोड़ के हमारे माथे। को करी चारा पानी हरा भैंसिन कइहाँ। अरे सासू अम्मा, तुम कइ लिहा चारा पानी, दीदी घास वास लई है, बरसीन काटी लई है, आ दोनों जनी मिलके काटी वाटी लिहा अपन भैंसिवा का हरा चारा पानी करिके अपन छुट्टी पा जइहो। अउ का हियाँ करेन का है, खाना दाना बनावे के लड़िका बच्चा दिया खाए का, फिर हम चार छह रोज में हियाँ लौटी आवे घूम घाम के। अच्छी मनमानी पकड़िया, मने चार छह रोज में लौटी आई है, एक तो बिना पूछे जाए रही, वहाँ चार छह रोज में लौटी आई है। मने अबहिन जा, संझा कइहाँ लौटी आ, ई तब नहीं कहत है, चार छह रोज में लौटी के आ। नहीं जाए तो हम कहि दीना तो कहि दीना, अब डेहरी में पार निकाल दिहो अगर हमें बिना पूछे, तब तो इका लौट के नहीं आवे, जान लिहिसु। अरे अम्मा जाए दिया, अब जाती हैं तो जाए दिया, तैयार उयार खड़ी हैं, नहीं नीक लागत है ना। अब देख लिया तुम्हार बिटिया खिचड़ी करे आई तो का हुआ, तुम्हार पतोह नहीं जाए सकत? अब बस इमा खाली भौजइयो ओत्ती गलती करिन कि अम्मा से तो पूछिन लिए चाह रही कम से कम कि अम्मा जाई कि ना जाई, कब्बे जाई, अम्मा से पूछ लेतू भौजइयो तो वहाँ नीक रहते, तुमहू तो बिना पूछे चल देतू, बिना पूछे जांचे थोड़े चले चाहिए इतना, हैं? पूछ जांच लेतू, जा खिचड़ी करी आ जा, मुदा आगे से ध्यान रखे भौजइयो, पूछ जांच लीन करो, तुम्हारी सास आही, बिना पूछे जांचे थोड़े भी निकरे चाहिए घर से। चलो दीदी, कहतू है सहूर बतौतू तो ध्यान रखबै आगे से। बाकी जाई से लड़कवन कइहाँ संभारे रहो दीदी, टेम्पू बुक कर लीना है, 150 रुपया किरावा में बुक करिया है ना। जाइत अम्मा, जाइत, पाए लागी, आशीर्वाद दियो। आशीर्वाद दई भतार काटा का आशीर्वाद। अरे अम्मा आशीर्वाद दे दे, भौजी जाए रही, हैं? गोड़ धर रही, आशीर्वाद दिए जाए, अच्छा जाए। त्योहारी कइहाँ ई बीत नहीं मुंह बनावा, लड़ाई फड़ाई नहीं करा जात। जा बच्ची जा, भौजी हो जा तुम, हम लड़का बच्चा संभाल लेबे, लेकिन जल्दी लौटी आए एक दो दिन में, काहे कि हम हो हमारे ससुरे जाए। अच्छा चलो ठीक है सासू अम्मा, आशीर्वाद ना देहा, तुम्हारी आशीर्वाद के तरसी नहीं है ना, हम जाइत है। देख लिहा बहिनी, एक कलाकारी देख लिहा, हम पहिलवा कहित रहन कि तो भौजाई जत्ता नीक है, वो तो हमारे जाने था। चलो अच्छा अम्मा, कौनो बात नहीं, ते त्योहारी में लड़ाई गुस्सा ना करो, कौनो बात नहीं, उन्हन का तो जू आए, जैसे तुम्हार बिटिया तुम्हारे नैहरे आई, तुम्हें घरे आई त्योहारी करे, वैसे वहू तो जू करत है। मुदा यहाँ गलती कर पूछ जांच लिए चाहत रही। देखा भैया बाबू बहिनी लोग, कम से कम जौन पतोहिया जाए अपन त्योहारी करे जाए, कौ मिनहा नहीं करे, लेकिन सास घर में बैठ तब पूछ जांच तो लिए चाहत है कम से कम, हैं? खिचड़िन में यहाँ जाओ, अपनी सास से पूछ लियो, इमे कौन बुराई है? बड़े बुजुर्गन का आशीर्वाद लेके जाए के चाही। चलो भैया बहिनी, और वीडियो कैसी लगी खिचड़िन के स्पेशल वीडियो, बताए जरूर आप लोग। दिव्या आरबीएल चैनल का सब्सक्राइब कर लियो, लाइक कर दियो, प्यारे प्यारे कमेंट कर दियो। बाय बाय, हैप्पी खिचड़ी।